भा भिनसार तोहरे दुइ जनी और जीव खाए रहत, अम्मा रे, अम्मा रे। सब कुछ तो दे देहन, भिनौखे हुए, चीनी, चाय पत्ती, दाल, चाउर। कहो दुलहिन, इहे सहूर तहार अम्मा सिखाए के पठई ही? दाल बनाए डारेन, भात बनाए डारेन, बतावा ले हम सब बनाए डारेन, भिनौखे से उठी है, मुला वही एक जनी मरे महारानी है, वे वही सौतिन है, पता ना केतना सुआवत ही। जब से आए हैं तब से बस सपवन की नाय फुफुआए फुफुआए सोबे करत ही। चली हाली हाली सब्जी उब्जी काट ली, कुछ आज समझिन में ना आवे, आज कथुआ के सब्जी बनई। अरे दादा, ई कवन जमुहाई आए हो? आय? और ई भला तू का पहिरे हयू? अबहीं तोहार अखिए ना खुली बाय। अरे जिज्जी, का बताए? कलिया बहुत देर के सोई रहन है, यही मारा अखिए ना खुलती बाय। और ई का भला तू पहिने अहा? आ बतावा, उठियो सबेर भवा, दिन चढ़ी आवा, एक आध ठो साड़ी वाड़ी लपेट लिहे होतियो। का धोती लपेटी दीदी, धोती धरे रहन है अलमरिया में, और उठन तो असकित लागत रही। हम कहेन इहे पहिने रही, हमा बहुत आराम मिला सुटवा सलरवा में। अरे जा, जा, हाली हाली पहिन लिया, एक ठू लपेट लिया, चाहे अलमरिया में धरे हुआ, चाहे बेड में धरे हुआ, जानियो। और ना अब्बे अम्मा आ जइहें, देख ही लइहें ना, अरे तो जान लिया कि फिर एकदम से मूड़क बार बिन डरी है तहार। का अम्मा बोली है का? ये ऐसन अम्मा बोला थी? हाँ, आजकल सब तो सूट सलवार पहिने बा। हम अपने हियाँ शहर में रहेन है, यहाँ सूटे सलवार पहिनत ही रहेन। शहर में रहू तो का से, अब हियाँ तो देहात में आई है, हियाँ वही सूट नाय पहिना जात, वही साड़ी में पहिनत ही सबके पतोहिए। अरे पहिनत हइहें दीदी, अब समय बदल गए, तब समय कुछ और रही, अब समय कुछ और ही बा। पढ़ी लिखी है, कौनो अनपढ़ है, जौन तोहरी ना चली लूगा लपेटी, साड़ी पहिन के चूल्हा पे खाब आप बनवत नाय बनवत। अरे हमहू पढ़ी लिखी है अपने नैहरे के, एका ना जाना हम पढ़ी लिखी नाय है, धोती पहिनी थी और अपने संस्कार में रही थी तो हम पढ़ी लिखी नाय है। बीएससी एमएससी केहे है मैथ से, मुला जैसा दियस वैसा भेस रही थी। जाए के हाली से पहिन के आवा ना, अब्बा अम्मा के हम बोलाई थी। अरे अम्मा के बुलावा, जेका मन कहे तेका बुलावा, हमें केहू डेरी नाय परी बा। हैं? जवन पहिनी थी उहे पहिनब, जवन करे के होए अम्मा कइ लेइहें। देखत हा भैया बहिनी हरे, यस इनके लाज शरम ही नाय, अब्बे हम बलाइन दी थी अम्मा के, बड़ी ये धौंस दियती हैं। अम्मा, अम्मा रे, हियाँ। का है बहिनी, भा भिनसार तोहरे दुइ जनी और जीव खाए रहत, अम्मा रे, अम्मा रे। सब कुछ तो दे देहन, भिनौखे हुए, चीनी, चाय पत्ती, दाल, चाउर, जवन कुछ रहा, सब नाप जोख के दे देहन, तब्बो हमार जीव ना छोड़ती। अरे अम्मा, उ सब बात ही ना है। अपनी महारानी के देखा, यह महारानी जौन पछवा खड़ी बाटी, देखा का पहिरे हैं। कहो दुलहिन, इहे सहूर तहार अम्मा सिखाए के पठई ही? जाए तो ससुरे मुघारे मूड़े घूमियो। अरे मम्मी, क्या मैं उघारे मूड़े हूँ? अपने घर के अंदर हूँ तो कौन सा उघारे मूड़े हूँ? यहाँ घर के अंदर कोई थोड़ी ना देख रहा है। और फिर मैं कपड़ा तो पहनी हूँ, कहीं कुछ दिख थोड़ी रहा है। हाँ? एक बात तो कान खोल के सुन लिया, हमसे अंग्रेजी में बात किहू ना। गाँव क हुआ, एकदम गंवई की नाय बात किहू, एका बताए दियत ही। ई सूट सलवार हमरे घरे ना पहिना जाए, समझियो? जो हियाँ रहे के बा, ससुरे निबाहे के बा, और मनई खान रहे के हुए, तब चुपाई मारि के और चल के जौन है साड़ी पहिन लिया। यह तुमसे पहिले का आवत जात यहाँ तहार जेठानी हुए। अरे मम्मी, जेठानी है तो का हुआ? जेठानी है तो रहने दो उनको। अब उनको जो पसंद है वो पहन रही हैं, हमको जो पसंद है हम पहन रहे हैं। ई पसंदी और पसंदा हमसे ना किहू, समझियो? एक दाँव ना सौ दाँव कहत ही, धोती पहिनबू तो पहिनबू। का बा तोहरे सब सबेरे कर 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 मचाए दिहू? अब आए के बाटे तो तुहू अपने आँखी देख लिया, तब तो लाया है अपने मन के पतवा, कहा कि जौन बा इहे तो हमरे मन के बा, पढ़ी लिखी बा, शहर शहरौती बा। अब ऐसे ढोआ मूड़े पे गाँव समाज दुनिया का कहे थुके कि इनके पतोहिया देखा मूड़ उघारे टहरत है। अरे तो काहे परेशान होत यह, वही नई नई आई बा, हियाँ तौर तरीका ना जानत, वका प्रेम से बताई दिया। का करे घर पूरा मूड़े पे उठाए बाटियो? प्रेम से बताए माना थी? और काहे ना माने? तोहार बोलिए ना प्रेम के बाय। तो तुहिन बताए दिया, ससुर हुआ तो का से, खूब बढ़िया प्रेम के बताए दिया पतोहिया का। अरे हम बताए तो दी, मुला जौन है तू बतावे देबू तब तो। अब उहे बाकी नहीं बा ना, उहे बाकी बा। ससुर प्रेम से बताए पतोहिया के संस्कार। जब हमरे प्रेम से बताए ना मानती हैं, तो तोहरे बताए मनिहैं? काहे ना माने? हमरे बताए माने, जो बिटिया खान वका जनबू तो माने। अब पापा जी, वही तो मैं कह रही हूँ कि मैं पहन लूंगी, लेकिन मम्मी जी कह रही हैं इसी वक्त बदलो, इसी वक्त। कैसे तू बतिया काटती है? पापा आइ गए तो पापा के आगे यस और हमरे आगे यस, दोगला बात करती है। इसमें कौन सी दोगला बात है मम्मी? पापा जी देखो कितने प्यार से कह रहे हैं। देखियो, हमार बात ओकरे समझ में आइ गए। चला अब, गोहारी ना मचावा घरे में। का गोहारी न मचाई? यह बगले एक ठो पतवा है बा, अब बीएससी एमएससी सब कुछ किहे बा। मुला हमरे घरे चूल्हा खाना, चौका, बर्तन बनाऊ, खवाऊ, माजब, सैंतब, का इस टहल यह जवन नाय करती गोबर पानी। और देखा तो जवन है, मूड़े पर से धोती नाय गिरती इनके। यहू तो केहू बिटिया हुए, इनका कुछ हमें सिखवे पढ़वे के नाय परा है, गौने दोंगे आई तो। अरे त भुल्लुर के माई, तब समय कुछ और रही, अब समय कुछ और यह है। जैसे समय परिवर्तन हुआ तो वैसे अपनो परिवर्तन कइ लेक चाही। हथवा में पाँचों अंगुरिया बराबर नाही रहत। इहे तो कहिके ना, इहे कहिके तू बर्बाद कइ दिया बा अपन घरा, अपने हथवा गोड़ी डरबा तू। और जौने रोज पतवा मूड़े बैठ जइहैं ना, वही रोज एका जान लेहा, बुढ़ापे में ये हमार तोहार हियाँ ठिकाना न लागे, और मांगे एक बूंद पानी न मिले, एका जान लेहा तू। मनबू हइये न तू, तोहरे जो चढ़ जात है ना शनि भगवान, तो तू अपने जोतत हू। हाँ, तो हमें जोते दिया। और हियाँ जौन है सास पतवा के बीच में तू आके मधुके माछी असन ना भनभनाए लागा करा। चला मुहारे बैठा, केहू आए जाए अब्बे तो कहे कि कुली घरे घर घुसवा लगाए हैं, केहू हइये ना है ना। क्यों जेठानी जी, अब क्यों चुप हो गई? बड़े आराम से बैठ गई। बैठी नाय है, यह देखत है, जब से तू आई है, तब से हमरे घरे में कौआ बनेरी पर से उतरे नाय देती है। भाई पटीदार जे सुनत होइहैं, वहू का कहत होइहैं कि कौने शहर से बिटिया आई बा। अच्छा, तो शहर की बेटियां इतनी खराब होती हैं और गांव की बेटियां बड़ी अच्छी होती हैं। अरे, वही मुंह, वही हाथ, वही पैर तो तुम्हारे है, वही हमारे है, फिर अंतर क्या है? अंतर वही संस्कारवा के बा, वह संस्कार। आ जौन तहर माई दादा देहे होइहैं संस्कार, वह तो करबू। देखियो, बात हमार बड़की पतोह केतना ठीक से करत है और केतना बढ़िया समझावत है। और तू यही लागे जाए के और साड़ी पहिन के तो रसोइया में देखाए परियो, और साड़ी पहिन के खाना ना बनउबू तो हम ना खाब। हे राम राम, कैसी बुढ़िया है ये, तो लगता है साड़ी पहनवा के ही मानेगी। मेरा ससुरा ही ठीक है, इतना बढ़िया प्यार से बोलता है, लेकिन इस बुढ़िया के बोली में एकदम जहर है, जहर। तनिक भी इसमें रस नहीं है। लगता है मेरी बुढ़िया से तो नहीं बनेगी। जा बच्चा, पहिन लिया, अब का करबू? जवन मिल के बा, ओका निभावे के बा। आज 100 साल से हम निभात ही, 10-20 साल तुहू सब निभाए डारा।